चली अपने माई के जौन है आज लैटरिन लिया जाई, सबेर होई गवा, अबे तक उठिन ना, रोज चलत रहिन। माई, हे माई, हैं? कैसन माई बोलत ना यहाँ? माई ससिए ना चलत है, का होई गे भैया? माई, ए दीदी, है तनी रचिखिया तू हो। अरे मोरी माई, माई त निचवई हग दे हैं, पूरी खटिया, पूरा बिस्तरा खराब कर देन। छी छी, राम राम। अब बोलती हूँ ना इनके सुमन सोवत यहाँ। हे माई। का भरे इतना जोर चिल्लाता है? अरे का जनी काहे माई उठती नाई है ना, देखत के मार चदरे में हगे हैं। तो इनकर तो रोज के नाटक है, अब हाँ उठी ही। के साफ करे इनकर हगा मूत? हम कही का बोलावत अहू, मर जी गइन का? आए देखा ससिए ना चलती है इनकर, हमें लागत है निपुर गइन का, हमें समझ में ना आते दीदी तू टोआ। माई। माई गई। गई? तई रुक जो, अबे हल्ला जिन कर, मर गइन। हम जाई इनकर बक्सवा लियाई, निकाल लेई पहले। हाँ, जा जल्दी। ना, बहुत दिन से अब हाई हल्ला कइ देबू ना, सब जान जाए, जुटई लगी ही। ओसी पहले हम बक्सा के पूरा गहना गुरिया साफ कर, तई बैठी रहो, हम जाई कुल बक्सवा साफ। का भे? ई जौन हगे हैं ना, बहुत गंधात है। अरे, त रतिये दूध पी के सोई रहिन ना, जब ले जियत रहिन, दूधे बिदे मार करे रहिन, अब हम तई दूध पियब कुल। हाँ दीदी, पहले रुक, केहू हल्ला जिन कर, जाई पहले हम लई आई ना, बक्सवा उठा लियाई। हाँ, जा जल्दी हुआ, देखा मजान मनई आवत है का? चुप रहो बे, हल्ला जिन करे। अच्छा, गोड़ ओर झूठे दबाओ। हाँ, ठीक है, जा, जल्दी आओ। देखे अंगुरिये उहिम बोर जिन दे। नहीं, नहीं, बोरब ना। हाँ। ना, हमार हाथ गंधाए लागे। अरे अच्छा भवा बूढ़ा तू निपुर गयू, हमार सबके जोन है राज आई गवा। अब बढ़िया जी, अब राम के राज, तू जा यमराज के कोरा में। आवे जल्दी बसका लइके। ए छोटकी, हाँ? चल ऊ कहाँ जाए, ऊ त हमसे एक मिलिन जाए, वहीं सोवा रहन तोहरे बड़कू। अच्छा। तबही नाई लेहे। हे, हमरे तो रोहू नाई आवत। हाँ? गौवा देसवा अरे बहिनी, ढकेल देत क्या तो हम बैठे, हमरे तो रोहू नाई आवत, कैसे कहि के रोई जात है? हाँ? अब कैसे जवन जवन भरा तू आई है, जवन और का रोवा, अब रोइस मत। रोई? हाँ। सुनाई पहले सबके ना। हाँ। अरे मोरे बहिनी, अम्मा चल बसिन हो। अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा, जात रहू तो जात हो तू, नहीं आई रजइया में हग के गन्हवाऊ मोरी अम्मा। ए बहिनी, हाँ। ई रजइया हमरा ही रही जौन गन्हवाई दिहिन। आई बहिनी का बताई, नहीं आई त टपसवा खराब करू मोरे बूढ़ा। नहीं आई नथुनिया हमार मनसेधुआ बनवाए रहे से मोरे बूढ़ा। हे छोटकी, हाँ। नथुनिया त हम सब निकाल लेबै। का सोनवा चानी में चपकाब कुछ? सोनवा चनिया त मर गइन तबो निकाल लेबो, ओका बिन जिन रो। और कुली बिन रो। ऐसे रो। अब के दुई बाल्टा दूधवा पिए मोरी अम्मा। अरे मोरे अम्मा, हग के खटिवा कुल नास कर मोरी अम्मा। अब त पतोहियन दुनो खटिवा धोई मोरी अम्मा। कमवा बढ़ाई के तई चली गए मोर बूढ़ी। कहत रही पेंशन निकारब रे पतोहिया, पेंशनियो ना निकारिन मोरी छोटका। अब त फ्रिजिया घर में नाही आई मोरी अम्मा। कहे रहो पेंशन बूढ़ा देवाए देओ, तू घर में फ्रिज आइ जाते, गरम पानी पिए के पड़त है। ए, मुँह तोप ले, अब गाँव देश जुटे। हाँ। मुँह तोप ले, आँस चूतई ना तोहरे। जौने सब कहाँ आँस चुआए चुआए रोवता। हाँ, चलो ठीक है। बाम लियाई क्या? नाही, बाम जिन लियावा। हाँ, झूठे रोवा। हाँ, नाही पियार रगड़ देई का? हाँ। ए दीदी। कहो, केहू आई ना आई अबई? अबई केहू आई ना, ज्यादा गटा फार फार जिन चिल्ला ना भाई। हाँ, गटा ही नटैया बचाए रही, मान ल केहू गाँव देश से आइ गया तो जनवाउब न कि हमें पिरियात रहा। हेवा, हेवा जेठौतऊ आवता है। आवत हन, अरे मोरे सैया। बुढ़िया, बुढ़िया, मोरे सैया। अरे मोरे बूढ़ा महतारी समान। का भवा, का भवा? ए बहिनी। अखिया के पुतरिया रहे मोरी बुढ़िया। इतनी जिन रो बहिनी। हे मोर भी आई लागे। तोर माई गई हो रे मोरे माई। अरे मोरे बूढ़ा। ए छोटकी, चार दाई मुँह से एक दवाई देहे तब नाई मरी मोरी बुढ़िया। आज कन्नी कैसे अपने आप टपक गई मोरी बुढ़िया। एक चीज का तो बड़ी खुशी है, अब हमें तो दूध, माठा, दही कुल मिले, घीये में ताला अरे यार, ले जाए देवा कि तू अरे मोरे देवर, कहाँ है मोरे देवर? अरे स्वामी, देखा अम्मा चली गई। अच्छा, तो इतना दिन से बीमार रही, अब इतना बहुत सेवा करत गऊ, अब ले जाए दे। नहीं, अबे कहाँ सेवा करे, अबे और सेवा करे दे। अब त तेरहिया के करवाए मोरे बूढ़ा। अरे चुप रह। चला यार, चला, बांस वास काट जाए जल्दी। हाँ, चला। जा, जा। हे छोटकी, तेरहिया होए ना, जौन घर में गहुआ चौरा कुल भर भर भुसवा में धरे हईन। हाँ, एक बार वो कोई रोई। हे, ओ सभे गयन, चल तै फोफी निकाल, हम कनफूल। एक काम कर छोटका, तू नीचे कोरी ला, हम ऊपर कोरी के। नहीं, नहीं, नीचे ओरी पूरा हगे मूते हैं, आ खाली पायल अकेल मिले, एहर तो बहुत कुछ मिले, एहर हम ओए खोलब नथुनिया। रुक जा, पहिले हमइ खोलइ दे, हम देब न तोहइ, पहिनाए हम हई त लेब हमहिन ना। आ देबू ना पक्का? देब। अइवा देखा, गाँव देश के मनई जुटत है भाई, जल्दी जल्दी उतार ला, जल्दी जल्दी दा यो, खोल खाल के दा। अरे बुढ़िया ससकाय लेहे बा, कैंची लियाव काट लेई। कैंची नहीं से नोच नाच ले जल्दी से, जल्दी जल्दी नोचा, पहले हम नोच लेते हैं, खोल खाल लेते हैं। कहाँ बजी? इधर आल पीन इतना लगाइ ले हैं झउआ भर। पहले जी मोरी माई, हगुआ बड़ा गन्हात है। हे छोटकी, हे या गटई में पाई गे, ओका छोड़ पायल सा। एक ही हो, दुनो। हे कुकुरिया। कहाँ? कुल अबहे निकाल लेबे, गउँवा देसवा के सामनवा बिना कुछ छोड़बे, नहीं कहीं के उआई नहीं नंगी कइ दीन बूढ़ा के। आए कह दे बूढ़ा पहले से अपन उतार उतार के पेटी में रखे या हैं। देख, आधा आधा बाद में हमसे करा जाए, बधाई ले दे। कुल अपने कह दे भर ले। केहू आवत का? रो, रो, रो। अरे मोरे बूढ़ा। अरे मार बुढ़िया, घरे के गार्जियन रहे मोरी बुढ़िया। अब के गार्जियन बने मोरे बूढ़ा? एक के कुकुरी काम करत रही मोरे बुढ़िया। जब देखा तब दौड़ दौड़ करत रहे मोरे बुढ़िया। केहू आई? केहू आई? हाँ, हाँ, वह गउँवा दिसो का था, वो सब में लागत है, बसवा काट रोट के आवत है। चलो। अच्छा। चलो। अरे मोरा बूढ़ा, अरे मोरा बूढ़ा, पूरा चौरा उरा में ताला लगाई के गऊ मोरा बूढ़ा। अरे, तेमर रोवे वाली कवन बात बा, अब त आजादी आई गे ना। चबिये पता ना बुढ़िया कहाँ रखे बा। अरे यार, चबिये उन गटइया में त पाए है, धरे था ही। रखे हो? दूसर कुछ का? अच्छा, चलो, ठीक है। अरे मोरे बूढ़ा, बिटिया जैसे प्यार हमके करत रहू मोरे बूढ़ा। बिटिया से याद आई। हाँ। कुल आपन घरे के उर्दी जंगेली बिटिया के नावत रहू मोरी बूढ़ा, भले चली गऊ मोरे बूढ़ा। बढ़िया करू बूढ़ा, 2 साल पहिले टपक गई हो तू मोरे बूढ़ा। गऊ त गऊ नहीं आई, हमार धुसवऊ गन्नवाई दिहू मोरे बूढ़ा। खटियो पे हग के गऊ मोरे बूढ़ा, के बरस लगाई के धोए रे बुढ़िया। ए, ए, आवत है, उ सब जने आवत है। का आवत है? आवा, आवत है। ए, जल्दी आवत जा हो। गाँव देसवा देखिन का कहीं ना दे गाड़ू और बढ़िया आवत जा। हाँ, आवा जल्दी। हे, हम त सोचत ही ना, हमरे आस ना चुए, बहुत कोशिश करत ही, तोहरे नाई गिरता। गउँवा देसवा जुटे से पहले सरकाई दे ना, कहि देही रतिये के मर गए रहिन, बॉडी गन्हात रही, गए जराए दे। चलो उठा ले चलिए अपने। सैया, ए सैया हो, कहाँ गया? अपने देवरों को बुलाइला। अरे मोरे बूढ़ा, कपड़ा दुखाई लाग मोरे बूढ़ा। हाँ, बड़ा रोहू तार मूड़ पिराई लाग। अच्छा सुन, जौन रतिये के पनिये पुरिये धरे रहे फ्रिजिये में बा? हाँ, रखी बा। अब जानती आज तब बुढ़िया के चली जाए दे, तब खावा जाए। काम अरे, कर लिया ना। अरे, आवत हन। घंट उंट बना। अरे, मोरे बुढ़िया। ए, चला, चला, भैंस चला। चुप रहो, भैंस चुप रहो। नहवावा, रेडी बा। नहीं, नहीं, हमारा मन ना चाहिए। नहवाओ, नहवाओ। पकड़ा नहीं, पकड़ा। ना, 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 मारा, मारा, माई। ले चला, ले चला। अरे। अरे, ठीक हऊ तो उजिला जा, हमरा बूढ़ा के पकड़ा। आँखी के पुतरिया मोरी। पकड़ा, ले चला, नहवावा। देखा हो गया है। ए सबे त गयन, अब चली देखी बुढ़िया जहाँ रही, कुछ बात नाई। हे दीदी। का हऊ? का हेरत यहाँ? अरे, अरे चुप रह तू। का लगाऊ? अरे, थू। दीदी टट्टी लगाई दू हमरे मुँह में बुढ़िया के। अरे रे, हथवा बुड़ गई हम धीरे से। का दीदी जात जवाबत बूढ़ा के हमका हगम हम छोप दू कुली। घी खाए के ना मिला तो कम से कम टट्टिन खाए के उनका चिखाए देती है। तो हम तो सोचे रहे पयलवा तो यक्के निकारे, एकवा गिरी न होई, और फोफी ओफी कुछ गहना गुरिया गिरा ना होई, धीरे से टोवत टोवत वही माछ चला ग हमार। केतना पातर हगे बा बुढ़िया। अरे काल दूध पिए रही ना, कुल बहि गया। चारों कइती लगा दू हगा, अब हम नहाए चली फिर से। सूंघा जिन, पहले आवा धोवा कुकुरिया हुआ। गाँव के मेहरगुन आवत हुई, अब उनके सामने नौटंकी के रोवे के रहन दे, हमारे मुँह में हगा छोप के बहाए दीन, बिस्तर अच्छे से कर दीन, आ हमहू के पूरे मुँह में हगा हमरे पोत के चली गईन। ये देवर जेठान ना हमार बहुत दोस्तियाँ, हमका लगा जानबूझ के पोत पात दीन। गाँव के मेहरगुन आवत ही, जल्दी चली, ना तो वहीं कहीं काम करती।